अरे मेहरारुल के आइल जमाना बा, मेहरारुल के आइल जमाना बा, मेहरारू के आइल जमाना बा, मेहरारू के आइल जमाना बा। अपने मरदवा से बोलई ऐंठ के, ऐंठ के हो बोलई ऐंठ के, खाना बनावई रोवई बैठ के। भैया देखा मरदवा के नाम पे गाना बा, मेहरारू के आइल जमाना बा। भैया रे, चली जल्दी जल्दी कपड़वा छाँट लेई। हाँ, कबे से निरमा में भे आई। अइहे ससुरवा निरमा उहे है भैया। हाँ, जौन दुपहिया से बेचे आवत हैं 100 रुपया के तीन ठो। हाँ, कही थी कि बढ़िया निरमा लियाव, तो मोटकी कहा है, ये लियाई सस्ता वाला। अब ओकर भैया पछारे नहीं पड़ते। हाँ, जल्दी पछार ले, नहीं आई ना कचर कचर करे लागे। अरे भैया, जब से बियाह भवा ना, जिंदगी झंड होइ गई बा। हाँ, का बताई। देखा था, लौंडे का पैंट बा, ओकर साड़ी बा, ब्लाउज बा, सब बा, और का का बा, नाम नहीं ले सके। अब यही में ढेर रगड़ जाए थे, तो फाट जात है, तो कहा था, कैसे फाट देत है, हाँ? अब भैया, 100 रुपया के 3 किलो सोडा के देई, हाँ? के देई सोडा पाउडर? कही थी कि व्हील खरीद ले, और कौनो खरीद ले, निरमा खरीद ले, तो नहीं, 100 रुपया के तीन ठी वाला खरीदी, अमई के माजे के रहत भैया, का बताई। भैया हरा, का करी, पछारे के परत है, बड़ी मजबूरी बा, का करी, कमजोर पड़ी थी। हाँ, एक दिन तो हद ही पार होइ गया ये भैया। मोटकी के बहिन आए रही, देखत कपड़ा पछारत के, कहत, "ए जीजा, कपड़ा तो बहुत बढ़िया पछारत है, दू ठिनी हमार जींस, एक ठुनो साड़ी पछार देता।" हम कहे, "लई आवा और का पछार देबै।" तो कहत, "पछरवाई का लेबा?" हम कहे, "जौन रतिया हमार मेहररुआ देत वही तुहूँ दे दियो बस।" ए भैया, इतने में मोटकी सुनत रही, जौन मोटका बोंगरा लई आए, मारे से ऐसे कहते हम बगलियाए के पड़ा आई है सामने जौन बा भगोला। अरे भैया, भगोलवा दोहर गया। कसम से कहत है, हम न बगलियान होत ना, तो हमार रीढ़ के हड्डी, तो हम कहत बनवारी दू ठी हो जाते हैं। हाँ भैया, जे वीडियो देखत बा, जे लड़ुआ है भैया, कुंवारा है, बियाहे बरे मरा जाता है, अरे भैया, बियाह शादी जिन करे, नहीं ऐसे परेशान रहबा हमरे तरह। भैया, अरे बियाहो करे ना, तो देख लिया भैया, तई पतरवारे मेहरारू लिया, तई गुस्सा है उठा के फेंक सकत है तो। हाँ, नहीं ऐसे रहे भैया, डम्फर हिलायो ना पउबे। अय, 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 पछार ले भैया, नहीं अउते होए भाई, काँव, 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 काँव करे लागे थे। अरे बनवारी भैया, का करत हा? ए भैया, आइ गया, आइ गया ससुर, एक नंबर के दुश्मन, दुश्मन नंबर 1, आइ गया, आइ गया, अब हमार मजाक उड़ाई। ए बनवारी भैया, का करत हा? तोहार कबर खोदत है सरऊ। अरे यार, तू भौजी के कपड़ा धोवत हा, साया, ब्लाउज, हाँ? चुप रह सरऊ, ढेर कहा ही या जिन। हाँ, अरे वो तो हम तो धोवत रहे, हम गलती से आए के निकारत रही, और इतना उज्जिन है, समझे? हमार तो चली गवा, हाँ, दबंग मनई है। अब तोहार तो ऐसा ही नाहीं, जौन कहे हमार धोवा, लहंगा, चुनरी, तब बियाह करबे, तब तू खुशी खुशी कहबे, हाँ, ठीक बाटे। अरे कौनो बात नहीं बा, हमहू धोब, तोहू धोवत हा। अरे यार, चला था बनवारी भैया। अरे यार, चुप रहो, चुप रहो, धीरे बोल, देवलियो का कान होता, बेइज्जती जिन कराओ। वैसे तोहार इज्जतिये कहाँ बा? जात ही भैया, जात ही। गवा, गवा, एक नंबर के 420 आदमी बा। ये साहब जरूर, जरूर पूरे गांव में हल्ला कर दे कि आज बनवारी साया ब्लाउज धोवत रहन। का होत बाटे है, हाँ? अबे एको धोती धोआन नहीं। अरे का बताई, सुखवा आई गया रहन, और का? हाँ, पगलवा दिए थे, हाँ? वैसे चौराहवा पे एक जगह ना, हाँ, एक ठो साहेब आए बाटे, हाँ, कुछ सरकारी योजना बरे बतावत रहन, हाँ, हुआँ साड़ी ओड़ी बटत बा। अरे तो साड़ी ओड़ी बटत बाटे, ये जाबा हुआँ चौराहा पे कि तू हियाँ कपड़ा धोवत है, ले आवा हम हियाँ धोई लेते, तू जा। वहीं के निक बात करे एकदम हमरे मन के, ऐसे बोला कर हमेशा, समझे? हाँ, बनवारी खुश होइ गएन। और हाँ, सुना, वही गौखा में ना 10 ठे रुपया रखे है, जाके दू ठे समोसा खाई ली, हाँ, और निक निक एकदम साड़ी बेराई के लेके आया। ठीक बा, ठीक बा, जात ही। वैसे मांगा तो कहे जहरो खाए के पैसा नाहीं बा। हाँ, साड़ी के नाम लेते इनसे निकल आवत है। चली भैया, धोई लेई, हाँ, जल्दी जल्दी कपड़ा उपड़ा। गवा है नी झिनकुआ के बप्पा, लई आई है निक निक साड़ी पाँच छह ठीनी। हाँ, इसे पहिन पहिन के रोज रिकिम रिकिम के झमकाऊ, पूरा गाँव में देखाऊ भाई, सबके पुरबहा दखिनहा अरे से देख के जर भूंजी जइहैं। आई गया, हाँ? हाथ झुलावत की चला आया है, सड़िया कहाँ बाटे? सड़िया, सड़िया के दुकान पे बा, और का? अरे तो गवा रहा है साड़ी लई आवे, तो काहे चला आया छूछा हाथ झुलावत की? तोहरे बाबू के दुकान नाहीं है कि तोहरे भैया सऊदिया से नाहीं भेजे हैं जौन दे देही? 10 ठे रुपये दिए रहो, हाँ? और 10 ठे रुपया में एक ठो समोसा ही मिला है। अब हम तोहका पाँच छह ठे साड़ी ले हैं वहीं। अरे सड़िया तो फ्री मिलत रही ना। हाँ, हाँ, तोहरे बहनियौरे बियाह पड़ा बा, तोहरे ननियौरे ना, जौन फ्री में बाटे, हाँ? बड़की आए, के कहत रहे फ्री में बटत बा? तू ही तो कहे है ना कि सुखे भैया कहे नहीं कि साड़ी मिलत बाटे हुआँ फ्री में। अरे हम फ्री में नहीं कहा, अरे दिमागवा मोट बा, कनवा मोट बा, सुनबे ना भाई। अरे उ कहा कि साड़ी हुआँ मिलत बा, मिलत बा मतलब मिलत बा, आई बा, होलसेल भाव में बेचत बा। ई नाहीं कि फ्री में लुटावत बा, आवा लूट लइ जा, समझा? हाँ, हियाँ केहू आपन बुखार ना दे, इनका साड़ी फ्री में मिलत बाटे जैसे। ऐसा है तब हमार 10 रुपया दा, जब साड़ी नहीं ले आए तो। उ 10 रुपयवा का समोसा पेट में चला गवा। सुना, हम कुछ नहीं जानी, हमार 10 रुपया चाही तो चाही। ऐसा है, यहाँ जून तो ना मिल पाई, उ 10 रुपया का सामान खरीद के खाए के रहे, उ सुबेरे मिली। सुबेरे कैसे मिली? अब समझ जा सुबेरे कैसे मिली। हम समझ गए, अब तू भागा, देखी कहाँ तक जात है। अरे बाप रे, लगत मोटकी पकड़ा गए, भागो। भागा कहाँ है? रुका, आज हम तोका लोथार लोथार के मारब। अरे बाप रे, भागा भागा। अरे बनवारी भैया, कहाँ भागा जाता है यार, गिरत परत? ई सब सरऊ तोहरे चक्कर में होत बा। तही ना है बताई दिहे कि साड़ी मिलत बा, हम मोटकी के बताई दिहे, मोटकी पूरा बात नहीं समझे, 10 रुपया दे के भेज दे चौराहे पे, हमका काहे समोसा खाए दे, साड़ी लेके चला आया। अब बतावा, ओका लगा के फ्री में मिलत बाटे। अब बस वही में होई के बहस, अब लाठी डंडा लेके कहत है कपारे पे चढ़ी बा, दौड़ाए बाटे, इहो समझ लेव। ले, डर के मारा ऐसे हड़बड़ी में बोलत हा जैसे लपसी चाट जाता है। अगर सरकार हमका एक मर्डर करे के छूट दे दी ना, सबसे पहले हम तोहई के मर्डर करब। लगा तो बनवरिया आज पगलाई गो अब। ए, रुक, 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 सुखवा सारे रुक। अरे भागो भैया, भागो और जान बचाओ। अरे बाप रे, भूकंप कहाँ से आवत बा? अरे बाप रे, आई गई का? भागा भैया, भागा।